सुनित बाटी कान का डरुअन वरुअन उड़त बाटे। ई का हुआला जीजी, डरुअन का हुआला? कान का रे दखिनाही, डरुअन हुआला, सुने रहन कि है उड़ी के ना उहे चुअर उअर हुए कौनो सुनाई परत बाटे। और ऐसे रतिया के ऐसे घरा देखइली ने, आ जवन घरा अमीर लागला, वही ऐसे सजवा जो 3 बजे, 4 बजे, 5 बजे आए के ऐसे चोराई लियत ही। आय जीजी, अब ई कवन जुगाड़ हुए? डरुअन अरुअन से कैसे हुआला दादा? कौनो हुए का जीजी? अरे उ नमवा भुला, रबुअट, रबुअट हुए का ई? ओहो, रोबोट वोबोट नाई हुए, ई ड्रोन कैमरा हुआला, जौन हमरे सदिया में उड़त रहा ऊपरा, देखे रही कि नाही? हमरे सदिया में जौन उड़त रहा, उहे हुए ड्रोन कैमरा। अच्छा, हाँ, हाँ, उहे उड़त रहा। हाँ, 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 तब उहे हुए ड्रोन कैमरा। सुनाए तो परत बाटे जीजी कि ड्रोन कैमरा से चोरी हुआ बा, लेकिन का जानी अब इहे तो पता नहीं लागत बाटे कि हुए कि कुछ और हुए। अब का जानी अफवाह फैलावा कि सही हुए। ये बहिनी, नया नया जुगाड़, नया नया मनई, नया नया दिमाग। हाँ, नहीं तो अबहीं तक वैसे चोरी होत रहा, अब कैमरा से चोरी होत बा। दादा रे दादा, जाइत बाटे आज पूरा गहना गुरिया निकाल के लुकवाई देब, ना तो ही जमीनिया में धसाई देब कुल। हाँ, जने कि हेरे लागे तो पइबो नहीं करिहैं। हाँ, तो कुछु नाई पइहैं ना, तो तुहें तो पइहैं, पकड़ के मारिहैं खूब अच्छे। हाँ, ई ना सोचो कि कुछु नाई पइहैं तो चुपाई मार के चला जइहैं, ऐसे करे तब काहे के। आय जीजी, मरबउ करिहैं, हाय रे हमार मैया। चली जाइत बाटी अपने नैहरे भाग जाब, हाँ, नहीं तो नैहरहब ना चोरी होई हमार, और ना हम मार खाब दादा। पूरा गहना गुरिया हमार धइले, लेकिन मारे ना हमार जीजी। एक हाथ कहूँ लाग जात है तो हमार करेजा निकल जात है, और उन्हन मरिहैं दादा, हम कैसे सहबे? भाग जाइत बाटी अपने नैहरे। तोका नैहरवा नाई आए पइहैं दखिनाहा भौजी। यह बतिया तू बहिनी सही है कहत बाटू। जाओ दादा, उहे वाली होई गए, ना घर का भयन ना घाट का भयन। हाँ, अब कहाँ ऐसन चली जाई, लुकाई जाई कि उन्हन कुल हम्मे ना पाएवें। और ऊपर से दहिजरा क पूते कुल कैमरा उड़ावत ही, कौनो कोने में रहब तो देखी लीहैं। दखिनाही, तू ऐसे डरात बाटी जैसे लागत बाटे सबसे पहले तोहरे ही घर में डकवा परिहैं कुल। अरे नाही पुरबहा बहिनी, डर ई बात का बा कि जौन सोनवा लादी के चलित बाटी। हाँ, अब हमार आदत परि गई बा, जैसे हमरे गउँवा में बाय ना कि वहाँ कुल गहना गुरिया ओढ़ी बेढ़ी के चलत हैं। हाँ, एक ठो सभ्यता हुए हमरे हियाँ के, तो उहे आदत हमार परा बा बहिनी। अब यहूँ आई के हम पहिरी थई, अब चोर चकारी डर बाटे, आ चोराई ले जइहें तब काव पहिरब बताओ? हाँ, जान जाए, लेकिन सभ्यता ना जाए इनके, वाह रे दखिनाही। उहे तो बड़की जीजी, इन्हें इहे तो चाही खाली। आग लागे जाए हमार जीजी, ऐसन गहना गुरिया में, हाँ, नहीं तो हमरे सामने या कहिया हाले दखिनाही दिया तो हम दई देब हमार जीजी, लेकिन यक्का हाथ छुआवे ना बस, हाँ, नहीं तो। अरे, उ कुल छोड़ो, रतिये देखेन है कि चार पांच लड़के अपने गउँवा के ऐसे सड़किया उड़किया टहरा करत हिन बहिनी, डंडा वंडा लइके, और मेहररुआ कुल जागत ही बहिनी। आज ही हम जान पाएन है कि ऐसन कुछ भा है। हाँ, नहीं तो हमें पता ही नहीं रहा। और कहानी कब रतिया कैसे उड़त है, और हम तो कबो देखे न नहीं। ऐसे कुल लड़िकवे कहत ही, सुनी था मेहररुआ होररुअन से। अब का जनी, लेकिन आज जागी के देखब हमहूँ। हाँ जीजी, तो सही बात कहू, हमहू नहीं देखेन। छतप सूतेलन, लेकिन कबो देखे नहीं बच्ची। जीजी, हमहू थकी रहीलन ना, थकी रहीलन, तो काम धाम कई के थकी रहीलन, तो अब सूती जाइला, सूती जाइला तो सुबेर होई जाला, उठीला 5:30 बजे उठा लेना, आँख खुलाला हमार। अब का जनी जीजी है, कलुआ से पूछे के परी, उहे जागाला रतिया के 1-1, 2-2 बजे भर मोबाइल चलावाला, कि तो उहे जानत हुए, वही से पूछब जीजी। अब आज जाइत बाटी नीचे सूतब हम, ऊपर नाई सूतब, चाहे मच्छर हमें उठाई लई जाए तो कौनो फर्क नाई परत है जीजी, लेकिन आज छत पे नाई सूतब। दखिनाही के मुँह देखे लायक बा जीजी। ऐसन मेर डेरान ही जैसे लागत है कि काव देखत हूँ, डाका ऐसे मुँह बाए बाटी कैसे। जैसे लागत सबसे पहले इन्हीं घर में डकवा परिहैं जीजी, ऐसे डेरात बाटी हैं। और डेराबो काहे ना करें जीजी, डेराबो काहे ना करें? इतना लाद के चलत ही, लाद फानी के, और ऊपर से धरे बाटी इतना जेवर गुरिया, कैसे ही ना, हम तो ताजुब मनाई थे कि इनके हीरा ना हुए तो ताजुब नाई जीजी, खाली हरदम दखिनाही रोइबे भर करली। हाँ, कि हमरे नाई बा, नाई बा रे, नाई हो तो सोनवा लादी के ऐसे चलती हमार जीजी। अरे बहिनी, तोहरे लोग का मजाक नाई खतम होत है। हम जब से सुने ही बहिनी, हमरे धुकधुकी पकड़े बाटे। हाँ, नाई तो यह झिनकू बप्पा सूत जाले तो न सुबेर होला, आता ही पता नाई रहत, कुछ पी पाई के आवेले न। अब हम बाटी तो हम काव कइ पाइब, हमार बहिनी आए के हम मार वार दीस दादा, तब तो काउ होई हमरे घर दुआरवा का बहिनी। और झिनकुआ के बप्पा का हमरे तुरंत दूसर शादी करिहैं, तो हम जानित बाटी। हाँ बहिनी, यह डर हमरे लाग बाय खाली। हाँ, अब लेकिन यस बाय हमार दखिनहा ललका कि मने अगर हमें केउ मारत है ना तो हम उल्ट के ओका मार ही दिया, लेकिन अब चार पांच लोग होइहैं तब का करब हम बताओ? आय, तब का करब? यह बात का बड़ा टेंशन बाटे, बाकी लूट लइ जाए घरा, कौनो दिक्कत नाई है हमें, लेकिन बहिनी मारे मारे ना। ए जिज्जी, सुन के तो डरिया हमरउ लागत बाटे, लेकिन अब कई का सकत हो? आय, अब यह देखो सब लड़के उड़के चलत हिन रोडवा ओडवा पे, तनी भर सतर्क रहा जाए हमरहू लोग, और का कह सकत हो, हमरहू लोग जागा जाई 1-2 बजे भर जिज्जी। अब जब तक चोरवे उधरान हिन तब तक निदिया अपन त्यागिन दियो, और का करबो? बहिनी, निदिया के बात करत हियो, रतिया रतिया भर उहइया ही नहीं लागत हमरे डर के मारे। जब से सुने न बहिनी, आँख मूनी थे तो दिमाग के मुँह चलत बा कि आवत हिन, चोराए ले जात हिन, कुल मेहनत पानी में डाड़ चला जाई। मने मनई अगर कमात धमात बाटे तो उनके लोग चोराए के लेके चला जात हिन। बहिनी, डर के मारे तो हमार तो एकदम जीव डेरान बा, लेकिन अब हम काव करी, काव कही केहू से? का भय हो बहिनी, का भय? काहे तू मुँह बाई दिहु देख के? का वैसन देख लिहु दादा कि तोरे मुँह के हवा एकदम रंग उड़ी गए, हैं? लाल होई गए, देखो मुँह डर के। का होई के बहिनी, का देख लिहु दादा, तू पीछे में देखी तो। अरे ललका भौजी, पिछवा देखो ललका भौजी। का मने पिछवा कौनो भूत आई गए बाए? आई हो हमार मैया रे दादा। ये बहिनी, यह डरौनवा हुआ ना, यह डरौनवा हुआ ना, हमें लागत है तनी तनी देख कर। ये बहिनी, हमरे लोग के काहे देखत बा दादा? कहूँ ऐसे डायरेक्ट नहीं चोराई। अरे भागो दादा, भागो। अरे गोहार लागो, गोहार लागो, चुअर आई गे, चुअर आई गे, गोहार लागो। जीजी, जमन में तू चिल्लात बाटू ना, हमरे लोग सुन लिए ही, वह बहुत बड़ी बात है, और क्या सुनिन पाई। बहिनी, डर के मारे मुँह समझिए नहीं कर। हाँ रे हमार मैया, हम इतना जल्दी नहीं मरे चाहिए थे रे दादा। चुप रहा जीजी, ऐसे ना डराओ। हे, हे डरवन, हे डरवन मनई, हे डरवन मनई, काहे तू आए बाटे हो? आई जीजी, बोलबो कराला का? अरे नाही, वही में कैमरा लाग बा, देखती नहीं, जौन पूछी थे तो वही हिसाब से वो अपन इशारा उशारा करी कुछ, अपन उ रिमोट से चलाला जीजी, रिमोट से केउ चलावत बाए। हम भाग के जाई थी अपने घरे, ताला मार के वही घर में लुकान रहब दादा। अरे गोहार लागो, गोहार लागो दादा। अरे जीजी रुकाओ, रुको, काहे डरात है यू? ए, ए जीजी, तनी तेज से, नाही जीजी, रहा दे, गोहार ना लगाओ, नहीं तो जवन उड़ावत बाय ना, वह आँख हमन का मारी। हाँ, ई जीजी चुपाई मार के ना इग्नोर करो या का, जैसे देखता ही नहीं बाटी। लेकिन अब जब देख लिया जाए ना जीजी, तब जाए तो पूरा गौवा में गोहार लगाई दिया जाई। लेकिन अभी एकरे समनवा ना बोलो जीजी, ना तो आग लतिया चला जाई। हाँ, नहीं तो इसे अच्छा चुपाई मार के ओका अनदेखा कई दियो, अपने बतुआओ जैसे पहले बतुआत रही हो। बहिनी देख के परान निकरत, तू का थी अनदेखा कई दियो। कानी कब यहाँ से, कानी कब से यहाँ पाई, कानी कब से, कानी कब से हमरे लोग के बतिया सुनत जा भतार काटा बहिनी, तू कह दी हमरे हीरा जवरात बा। सुने हुए तो सबसे पहले हमरे ही घर में डकवा डाली रे दादा। करेजा काट काट के एकर गुड़िया एक माला बनवाए बाटी कुल लइबे दे। अरे हमार मैया, जा ललका जीजी डुबावे के रहत, तुहे वही के डुबावे के रहत दादा। ई दखिनाही तो जैसे लागत है अब्बा करेजवा बाहरे निकल जाई हमार जीजी। हे नाई तो। हे जीजी, हे जीजी तो हमरे लोग के लगावत बा, हे जीजी। अरे हमार मैया ला घुघुट काली, हमार जेवरतवा देखाए ना, हमार गहनवा देखाए ना, तो ला घुघुट काली। अरे जीजी, ई तो बिना कुछ कहे चला गए, मतलब ई चोर वाला डरुआ नाई हुए। लेकिन अगर डरुनवा वो चोरवा वाला नाई हुए, तो हमरे लोग के अरिया पिछवा का करे खातिर घूमी के तब गा है, आई? बताओ, कुछ तो बात ही बाय, ऐसन तो नाई हो सकत है, कौनो ना कौनो तो बात ही है, कुछ ना कुछ गड़बड़ है। ललका जीजी, पता तो लगावे के पड़ी। तोहरे बाई गहना गुरिया तना कुल्ली, जा तू पता लगाओ, हमरे नाई बा कुछ तो हम नाई लगाई। मैंने भाग के जाइत बाटी अपने घरे और पूरा जवन बाटे एक ठू दू ठू हो लुकवाई देत बाटी नीके जगही। हाँ नाई तो, आ चोर चकारी कौन पता। तो हम नाई लुकवाई का मने? हाँ, हमहू जाइत बाटी। चलो, चलो बहिनी, सबही जनी आपन आपन गहना गुरिया लुकवाई दियो। चलो, हाँ नाई तो। अब भैया बाबू लोग, तोहरो लोग बताओ, केकरे केकरे गाँव में चोरी हो चुका बा? और ई ड्रोन कैमरा अगर तोहरे लोग का पता है काहे उड़त है, तो जरूर से जरूर बताओ, काहे कि हमरे लोग का तो एकदम हालत खराब बा ई सोच सोच के कि ड्रोन कैमरा आखिर उड़त काहे बा। अगर तोहरे लोग का पता हो तो कमेंट में जरूर से जरूर बताओ। और ई नाहीं समझ में आवत बा कि लोग मारत काहे हैं चोरवे। आखिर तुहें जवन लेक हो लइके चला जा बाबू, मारो ना दादा, मारे तोहरे लोग के काव मिली जात बाटे रे दादा, आय काव मिली जात बा बाबू। चलो बहिनी, चलो अपने अपने घरे चला जा दादा, हाँ नाहीं तो जान से बढ़ के कुछ नाहीं बाटे। चलो अब बाबू तोहरहू लोग रहो सतर्क, हाँ नाहीं तो ई चोरवे के कौनो उ नाहीं बाटे दादा, मारी दीहैं। लेकिन हम तो बस इहे गुजारिश करित बाटी बाबू, मारव ना, मारव ना, जिंदगिया तोहरहू लोग का प्यारी, जिंदगिया हमरहू लोग का प्यारी, मारव ना।